जय राम, हम संक्षेप बरनवाल स्वागत करत हई आप सबके बीते 24 घंटा के प्रमुख अवधी समाचार के साथ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी राजस्थान के पहली वंदे भारत एक्सप्रेस के उद्घाटन समारोह पे कहन, वंदे भारत ट्रेन आधुनिकता और आत्मनिर्भरता के पर्याय बन चुकी बा। वह कहन, आज के वंदे भारत ट्रेन के यात्रा भविष्य में हमें विकसित देश के यात्रा की ओर ले चले। प्रधानमंत्री के अनुसार वंदे भारत ट्रेन में करीब 60 लाख जने सफर कर चुका हैं। पंजाब के बठिंडा स्थित मिलिट्री स्टेशन के अंदर बुधवार सब भोरे भई फायरिंग पे एडीजीपी सुरेंद्र पाल सिंह कहन कि कौनो आतंकी घटना नाय रही। एडीजीपी मिलिट्री स्टेशन के अंदर जवानन में आपसी विवाद होए के आशंका जतायन। घटना में चार जवानन के मौत होए के बा, जेकरे बाद इलाका के सील कर दिया गया रहा। यूक्रेन सरकार भारत समेत दुनिया भर के मेडिकल छात्रन के यूक्रेन के यूनिफाइड स्टेट क्वालिफिकेशन एग्जाम में अपने अपने देश से शामिल होए के अनुमति देहे बा। बकौल सरकार ई फैसला यह बिना लइगे काहे कि रूसी यूक्रेन युद्ध के चलते बहुत छात्रन के यूक्रेन छोड़े के पड़ा और मौजूदा स्थिति ऐसा नाय बा कि लड़के वापस लौट के आए पावें। देश भर में कोविड-19 के बढ़ते मामलन के बीच serum institute of India Covishield vaccine के उत्पादन दोबारा शुरू कर देहस। सीरम इंस्टीट्यूट ऑफ इंडिया के सीईओ अदार पूनावाला कहन, हम ई जोखिम यह बिना लेहे ताकि जरूरत पड़े पे लोगन के लगे कोविशील्ड के विकल्प रहे। गौरतलब बा कि देश में बुधवार के कोविड-19 के 7830 मामला सामने आए रहा। राजस्थान के राज्यपाल कलराज मिश्र राज्य के विधानसभा द्वारा पारित किया गवा राइट टू हेल्थ बिल के बुधवार के मंजूरी दे देहन। एकरे तहत राजस्थान के निवासी राज्य के सरकारी और चुनिंदा निजी अस्पताल में निःशुल्क इलाज करा सकत हैं। गौरतलब है कि राजस्थान में 50,000 से अधिक चिकित्सा कर्मी यह बिल के खिलाफ विरोध प्रदर्शन किहे रहन। दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल बुधवार के बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार से मुलाकात के बाद कहन, आजादी के बाद के सबसे भ्रष्ट सरकार यह समय केंद्र में बा। यह बिना सब विपक्षी पार्टियन के एक साथ आए की सरकार बदले के होई। वह कहन, विपक्षी दलन के इकट्ठा करे बिना नीतीश जी की पहल अच्छी बा, हम हर तरीके से उनके साथ हैं। आईपीएल 2023 में बुधवार के राजस्थान रॉयल्स चेन्नई सुपर किंग्स के 3 रन से हराए देहस। 176 रन के लक्ष्य के जवाब में चेन्नई सुपर किंग्स निर्धारित 20 ओवरन में 6 विकेट के नुकसान पर 172 रन के स्कोर बनाए पाएस। यह जीत के साथ राजस्थान रॉयल्स के 6 अंक होइक बा और बेहतर नेट रन रेट के नाते अंक तालिका में पहले स्थान पर पहुंच गए। दिल्ली में किर्गिस्तान के 35 साल के मेहरारू का ऑटो लीवर ट्रांसप्लांट कई गई। अस्पताल के मुताबिक उत्तर भारत में पहली बार ऐसा सर्जरी भय। यह ट्रांसप्लांट में लीवर के एक प्रिजर्वेटिव में रखे के बाद ओकर रोगग्रस्त हिस्सा हटाए उठत है, जेकरे बाद क्षतिग्रस्त नसन के जगह कृत्रिम नस लगाए के लीवर के शरीर में प्रत्यारोपित कर उठत है। सरकार द्वारा जारी आंकड़न के मुताबिक देश में मार्च 2023 में उपभोक्ता मूल्य सूचकांक आधारित खुदरा महंगाई दर घट के 5.66% रही, जौन पिछले 15 महीने में सबसे कम बा। इससे पहले फरवरी 2023 में खुदरा महंगाई दर 6.44% रही। वहीं आरबीआई वित्त वर्ष 2023-24 में भारत के खुदरा महंगाई दर 5.2% रहे, ऐसा अनुमान लगाए बा। आज के अवधी राष्ट्रीय समाचार यह प्रकार से रहा। आपन अपनन के ख्याल रखें। कोरोना बहुत तेज बढ़त बा, तो जितना हो सके सतर्कता बरतें। जय राम।